प्रधान। हाँ। यह बार देखा, 52 बीघा में धान एकदम लहलहात बा। हाँ लाला, लहलहात बाटे तौ। 1.5 बीघा हवा कैसन इतना कट गवा यार ई? अरे प्रधान, ई पहिले वाला धान रहा ना, जल्दी वाला। अच्छा, संडा रहा। हाँ, संडा रहा तो कटवाई दे। अच्छा, अच्छा। लेकिन एक बात बा प्रधान। हाँ। यह दाईं त चाँप के आए माल। अनुमानित बा कुछ ना? ए प्रधान, अगले दाईं से ज्यादा आए यह दाईं। चल बचवा, अगर यह दाईं धन अगर अपरंपार मचाएस, तो 2-4-10 हजार हमरे तरफ से तई लइ लेहे यार। अरे वाह प्रधान। अरे बस, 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 तू चेला हस, तोहरे लिए 10 ना 20 दइ देब तोहई हम। चला प्रधान। हाँ, चला, चला। कौन है रे? कौने घरे के पतोह आइन यार, एहन काटत हइन धान अपने खेतवा में? अरे कौने घरे क रे? ए दुल्हनिये। अरे एहन हमार धनवा काहे काटत हइन यार? ओ हो हो हो। अरे एहन लखन क पतोहिया है दुनौ। आ त लखन के पतोह हो त जा लखन खेते में काटा, यहाँ काहे काटत हो? रह जे तोहई से बतावत ही आज हम, रुका रह जेते। अबे साले। प्रधान, मैटर कुछ समझता नाहीं तू। का भे? लखन के घरे में कम से कम 52 ओट बा। अरे दुल्हन, तू सबे छहाई लेत जा, यही छहवा काटत जा। अब कम पड़े न त 52 बीघा हवा हमार बचा, उहू में से काट लेत जा। प्रधान, कम से कम 10 लाख के। अबे साले। अब कम पड़े न त 52 बीघा हवा हमार बचा, उहू में से काट लेत जा।